देखो विपिन भाई, बेर बेर इलेक्शन में मुकेश भाई जीतत है, अबकी तू देख लियो, उनके खिलाफ खड़े होइके जीत के तब देखइबे हम। उसे देखो, पंगा ना लिहो। ई का है? वो डेंजर आदमी है। तो हमहू का हल्के में ना लिहो। हल्के में ना लिहो। अबकी देख लियो, खड़े होइके और जीत के तब देखाइबे। उसे तू पंगा ना ले पाइयो। पंगा अबकी तो देखाइ देबे। हाँ, तो तू देखाइ देख लियो, तू हमरे उधर से रहो बस। हम तो खैर फिर यहीं है ना, मैं चाहे जब हाँ, तो अगर तू लोगन रहे हो, तो अबकी देख लियो, ना जीत के देखाइ दिया तो बताओ, उनके बराबर खड़े होइबे। अरे यार, तू ना जीती हो। सभे कोई डरात हो, हम खड़े हम ना डराए थे किसी को, हम नहीं डरते हैं। अबकी हम खड़े होइबे, जीत के तब देखाए। करैला प्रसाद उके खिलाफ लड़े रहे। दिन दोपहर में दगवा ढिचुम। उ करैला प्रसाद हम न होई। हाँ। हम खड़े होइबे और जीत के देखाइबे। हम हिम्मत ना लियो पंगा, ना लियो, ना पंगा। हाँ। सुनो, हमहू आपन आदमी बनाए हैं। उनके हिम्मत हो तो हम्मे मरवा के अबकी देखावे। तोहार 100 आदमी है तो उके 500 आदमी आगे पीछे हरदम घूमा करते हैं ऐसे। वही सब जे लाग रहत है, पैसा लाग रहत है। हम व्यवहार करे हन, सबके मदद करे हन, तब अतरा आदमी है। और पैसा जौने दिन खतम होई, उनका लात मार के सबे भाग ले। भैया, पैसे का आजकल सबे गर्जी है दुनिया। अच्छा? हाँ। तू पैसा बिकाए जी हो? हम तो ना बिकाइबे, लेकिन पैसा का आजकल दुनिया गर्जी है। हाँ, हाँ, वो हमहू हम बीजेपी में तोड़ लिए, एको रुपया ना पाइयो। देखो, तू हमार साथ ना छोड़ो, जतने गरीब के वोट है, कुल तू ही हमें देवई हो। हाँ। तू अगर ना छोड़ी हमार साथ, तो अबकी जीत लेके हर हाल में। जीत लियो तो हमें का मिली हो, हम का? अरे यार, तू कहाँ पल्सर जौन कहियो, जौन निकलवा दे, जौन गाड़ी कहियो, जौन जरूरत है, ठीक? ठीक, ठीक। जिताई दियो अबकी हमें। ऐसा जी बताओ कि चुनाव का माहौल चलता है, और कोई तो प्रधानी लड़त नहीं, आपसे अकेले लड़े के, हमेशा अकेले लड़ते हैं, ठीक है, जीत लेते हैं प्रधानी, ठीक, आपसे को बार लड़के जीत लेके प्रधानी हर हाल में। आपसे कम लड़त है। के लड़त है? सत्यम। बहुत आदमी ओके पाछे है। अरे वो सारे का तनी औकात कि हमरे खिलाफ प्रधानी लड़ी? हाँ, वो लड़त, ओके साथ बहुत आदमी है, कम से कम उन्हें तो अरे, वो परमानेंट हमरे यहाँ काम किसे, हमरे नौकर है, तो आज हमरे खिलाफ प्रधानी लड़ी वो? अब वो ओके साथ विपिनियो है। विपिनियो है? हाँ। तो विपिनिया तो कुल गरीब के वोटर वही बनावत है सब। हाँ, सब गरीब के वही है। आपसे का ऐसा कुछ करो कि ओका प्रधानी लड़ ना पावे, किसी प्रकार के ओका प्रधानी से हटा दे के लड़े ना, नहीं तो आपसे हमार बड़ी बदनामी हुई, क्योंकि 30 साल से प्रधानी हम ही जीते थे, हम ही जीते थे। आपसे गेम में करो कि वो लड़े ना, लड़ गो तो बदनामी हुई, हम पक्का हार जीबे। तो ई काम करे कि विपिनिया के अगर अपने उधर कर लियो, तो मैं हार सकत है। तो जाके ओका बुला लेके आओ, कह दो हम प्रधान जी बुलाए नहीं, जाओ ओका बुला लेके आओ। ओ विपिन भैया। का? चलो प्रधान जी बुलाए नहीं। हम भैया उनके घरे न जीबे। अरे पहले चलियो तो। ना, चाहे जौन होइ जाए, लेकिन हम उनके घरे भैया ना जीबे। पहले चल के अब तो प्रधानी में दूसरे करते हैं। पहले चल के देखियो का खती बुलाए नहीं, पहले चलो, तब भी तो जान पे का खती बुलाए नहीं। का बात प्रधान जी? आपसे सुना है तू दूसरे प्रधानी लड़वावत हो? हाँ, हम अबकी दूसरे प्रधानी लड़ाए थे। तू 30 साल से तू ही प्रधानी जीतत हो, अबकी प्रधान बदला जी। तोहका नाहीं पता कि हमेशा तू हमरे घरे नौकरी करत था, बप्पा अम्मा सबके हमरे नौकरी करे हैं, तो का तू दूसरे साथे हो जी हो? नाहीं भैया, हम अबकी ओका प्रधान बनइबे। लेकिन मतलब तू हमें नाहीं चाहत हो? ना चाहित है, लेकिन अरे हम अबकी वहू प्रधान बन जाए, हर साल तो इन बनत था। तो तू अबसे वहाँ के साथे कैसे हो गए? 30 साल से हमरे साथे रहता, पुरखातम से हमरे साथे रहते, का तू दूसरे साथे हो जी हो? अपने पुरखा का भूल जी हो। अरे भूलब ना, लेकिन अबकी प्रधान बदल जाए दो, वहू तनी हो जाए दो। तो वहाँ का बदल जाए तो तुका उम्मीद है कि जीत ले हैं, हमरे सामने जीत ले हैं? हाँ, जीत ली। कस के जीत ले हैं? जीत ली। उनके ठीक का उनका औकात है कि हमरे से खिलाफ प्रधान लड़के जीत ले हैं? कुछ औकात उनके है? जीत जाई, बहुत आदमी बनाया है। बहुत आदमी बनवाया है? हाँ। अगर तू चाहो तो हार सकत है। ऐसा कुछ करो, अबसे उनके साथ छोड़ दो, उनके साथे न जाओ, तो हमरे साथे रहोगे, तू रहियो तो प्रधान जीत लेबे हम। अब का यार, वो का औकात है कि तू अगर हमेशा संभाल लिए? हमें एक पल्सर गाड़ी दे, हाँ। हम परमानेंट खर्चा दे। अरे भैया, वो जीतिन न पाई यार, तू पल्सर गाड़ी हमका बात जिताए दे। तू वही गोल से रही हो? हाँ। कितनी रुपया तुका दे दी यार, तू जिताए दे, ओकर साथे रहत हो के ओके? हमें पल्सर गाड़ी दी और परमानेंट खर्चा दी। कितनी रुपया पल्सर गाड़ी तुका मिल जी? अरे कहूँ पुरान धुरान लेके दे दी कबाड़ा, ओके बाद में तुका भगाई दी जीते के बदिया में। हाँ। अब ओके साथ छोड़ दो। सही। कुछ ना भैया, हम ओकर साथ ना छोड़ देंगे। वही साथ रही हो? अच्छा, तोका ई बताओ, तोका एक पलसा गाड़ी दी, तोका हम दुइ पलसा गाड़ी दे देबे, तब तुम्हें साथ रही हो? ना, तब वो ना रही। दुइ पलसा गाड़ी तब भी ना रही हो? हाँ। अरे, तो बियाह वास्ते हमको पूरा खर्चा। तब वो हम ना रही। अच्छा, एक काम करो, चलो, तोरे नाम में हम 5 बीघा खेत लिख देबे, और एक गाड़ी देबे, और हमेशा तोके 10,000 रुपया महीना खर्चा देबे, रह सकत हो? ये में तो हम अपन पूरी जिंदगी तोरे नाम में बिता दे। देखियो, रुपया के आगे का ना हो सकत है यार, रुपया से तो हम पूरा दुनिया खरीद सकत है। उनका हार जाए। हार जाए है? हाँ। अब मतलब हमें जिता दे हो? हाँ, पक्का। पक्का? पक्का। अब उनके साथ छोड़ दो? पक्का है, छोड़ दे। पक्का? जाओ, काल से हमारा प्रचार करो। अब तो जीते के बाद में तोरे नाम से 5 बीघा खेत। ठीक। ठीक, जाओ। का हो विपिन भाई यार, घरे वरे हमरे यार, आया हो बहुत दिन हो गया। हम भाई आज तोहरे घरे ना जीबे। काहे, का? हम दूसरे ओर से होई गए। इनके ओर से होई हो? मुकेश के। यार, ई काम बहुत गलत करे हो यार, हम तोरे बल पर यार खड़े भए रहे हैं। यार, तू ही मेरे धोखा दे दियो, हम जानता तू हमें खाली एक पल्सर गाड़ी और परमानेंट खर्चा देत हो। हाँ। और मैं 5 बीघा खेत और 10,000 रुपया महीना देत है। इतना दर बदलू आदमी ना देखिन यार, तू पेड़ चढ़ाई तक जरी काटत हो, है ना? ना भैया, वो इतना बड़ा आदमी हमसे इतने गरीब से हाथ मिलाए से कि हम तोका पाँच देबे खर्चा। तू उनका अभी ना जानत हो। वो जौने दिन जीत जइहैं, सलाम न ले, तुका लात मार भगाए देहैं। गुलामी करवाई ना, सारी जिंदगी गुलामी करवाई है। चाहे जो ना, हम तोहरे बस से ना होई। हम अत्ता गरीब हैं, हमें रुपया के बहुत काम है, हम रुपया के भूखा हैं। हाँ, अगर हमें पैसा मिले तो तोका ऐसे उड़ाए देबे ढिचो। हम उड़ाए देबे? हाँ, तुका उड़ाए देबे। उनके कहे वैसे ना जीतत हो, उठाए उठाए पटकित है। तो अब हारबे तो हइये है हम, लेकिन देख लियो, जीते के बाद तुका पूछी ना, भगाइन दे आखिर में, एक फूटी कौड़ी ना पइहो। पूछी, जाओ, जाओ, जाओ यार, तो उठ जाओ। हमार अत्ता, अत्ता, अत्ता नानमुन घर बना है, लेकिन कोनो में हम काटी था अपन जिंदगी। मैं अत्ता रुपया दे के मेंटेन करा, बड़ा घर बनवा लेबे। हाँ। अच्छा। तो यही में रह के मर जी हो। तो हो ना सकत है। कुछ ना दी। दी। तू के बकाया में पड़ गए हो। ना 1 रुपया दी, ना घर बनवाई। चला यार, तू निकलो यार, तोरे साथ बहुत प्रधान का हम देखेन बक। हाँ, जाए तो हइये हो। तो जाओ। देखो, प्रधानी तो जीत गवा का है। ठीक, आपसे का अपन जत्ता घर पुरान है, सब नवा बनाए दो। सब नवा बनवा दो, पूरा नीचे से टाइल होए के चाहिए। टाइल पूरा, पूरा टाइल, टाइल चाहिए। जान लो, रत्ती भर कहीं माटी दिखाई ना आवे। कहूँ भी माटी ना दिखाई। ठीक। हाँ। और एक बात ध्यान रखो, कोनो अगर गरीब का लड़का है तो लात मार के भगाई दो, ओकर स्लिप पर अपने टाइल पर पहुंच न धरे दियो, तो हाँ। कुल सब टाइल खराब हो जात है। ठीक, ओका दूरे भगाई दे। गरीब के लड़के आगे पूरा कूद का गरीब के से पूरा खराब कर देता है यार, परमानेंट आवा करता है। हाँ। ओका अब से तुरंते भगाई दे मार के। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ रहता हो? यही लड़का हो जो चुनाव में जीतवाइस रहा। ई कहाँ रहत हो? ई कहाँ रहत है? पता नहीं कहाँ से आई गए हैं, कहाँ रहा अरे तो भैया? प्रधान जी, हमें तो तुका चुनौवा जितवाया हन। चुनाव जिताया हो? हाँ। ई कहाँ पहचानते न, कहाँ रहत हो? हमरे तू कहाँ रहा तो की ई का पहचानत हो? हम तनको नहीं पहचानी थे। अरे प्रधान जी, नींद के रहे, बुला लेके आए रहे कि हमें वोट जिता दो। कब बुला लेके आए रहे हम? हम तो कोई नहीं बुला लेके आए हैं। कहाँ ये सब आदमी से यार तू फालतू लगाया ना, तो कहाँ रहत है ये फालतू बुला पता नहीं कहाँ रहत है, कहाँ रहत हो? हम जे कहाँ उठी बैठे रहे, तू कह रहे हो बुलावे कि चो प्रधान जी का हटा। कब गए हैं, तो कब? सत्यम की ओर से हम ना आए हो, तू हमसे हाथ मिलाए हो कि तुका दुई पल्सर गाड़ी देबे और एक 10 लाख रुपया देबे और 5 बीघा खेत देबे। तू से हाथ मिलाए हन? हाँ। अरे अपन शकल देख पहले चूतिया, ऐसे हाथ मिलाइबे, अपन हाथ देख, हाथ देख पहले, हाथ में खजुली होइगा है, तो से हाथ मिलाइबे। जी। का दे दी? रुपयवा। कहाँ दे दे वही तो तोहरे इतना दिन हम 72 ठो यहाँ आवा करे चूतिया कुकुर बिलार, ठीक है? चले पीछे हटो यार। बहुत पछताई हो बाद में। पछताइबे का, हम प्रधान हन, तोहसे हमारा कौन काम लागे, के पछताइबे? फिर चुनाव आए। अरे फिर चुनाव ही देखा जी यार, तो चुनाव में हम करबे तू का के हमरे साथ है? सब गरीबन के पूरे गाँव उनका है और हमें तू का दिवाया है। तू हमें वोट दिवाया हो? हाँ। अरे यार, तोरा का सास में बहुत है। चलो पीछे हटो, इके भगाओ दूर, भगाओ, इके भगाओ, भगा के उधर। पता नहीं कहाँ से सब आ जाते हैं, खोपड़ी खराब कर देते हैं। हमारा का काम सोचते हैं, हमारा घर बनवावे के थे, फर्श प्लस्तर टाइल लगवावे के थे, बीच चौराहे कड़ंगा डालत है। आज के बाद इनमें सब में का घरे आदमी आवे दिहो ना, तो दिन का भगा दियो। का हो विपिन भैया, का हाल है? तू तो मौज काटत हो इस समय भैया, जीत गया हो प्रधानी, जितवा दी उनका, घर वर बन गया? अरे यार, वो बहुत हरामी है यार, कुछ नाहीं देस। यार, खेतवा तू पाए हो? कुछ नाहीं देस। यार, खेतवा ना पाए तो पल्सर गड़िया तो बिल्कुल पाए हुए दू छोरिया। अरे यार, कुछ ना दिए, अतरा हरामी है तार। तो हम जिताए न, ओके गन घरे, उ कहिस हम तोका पहचानते नहीं हैं। गर्ज निकरे के बाद कोई नहीं पहचानत है, तोसे का कहे रहे? तू हमारी बात नहीं माने रहे हो। दिन दोस्त ना जानत रहे, मेरा हरामी निकली ना, तो के दारियन जाए सारे के। अगर है हम कहते तो, है हम कहे, एक बात लात मार भगाए दी। हम कहे ना कि हाँ प्रधान जी हाथ मिला लोगे, तो आदमी खजुली है यार उस समय। अब कलिया। ना मिलाई है, गर्ज रही, तब मिलाए लेन ना, अब खजुली हो जाता। अब्बा ज्ञान हम कहन प्रधान जी हाथ में कहे, तोरे हाथ में खजुली। उ जो उनके ससुर रहते चंदनवा, वहू सार हमें नाहीं पहचाने थे कि तू कहाँ रहा, तो वही का सार हमने खेतवा में से बलाए लेके आवा रहा हम। बिट्टे, लेकिन अगली बार हम तोहरे ओर से प्रधानी में रहेंगे। ठीक है यार, भैया। तू लड़े रहे तो कई वोट से हारे रहे हो? यार, हम कुछ नहीं पाए रहे यार, 400 ने।